डॉक्टर, तोहार नाम कैसे अंधा पड़ गया? ठंडी में हम खाइत ना बंधा, हमार नाम बा डॉक्टर अंधा। डॉक्टर, तू कब से अंधा भया है? अरे यार, यार, या। 20 साल अंधा भए होइ गया। 20 साल? हाँ। डॉक्टरवा कब बने तू? 40 साल होइ गया। 40 साल? हाँ। तो चला, चला, ऑपरेशन करे। चला। अरे यार कंपाउंडर, यार, या लखा। जब हम आन्हर ना रहे ना, तो एको ऑपरेशन ना करत रहे। हाँ। जब से आन्हर भए ना, तब से 40 ऑपरेशन करी। 40 ऑपरेशन करे लागे। हाँ, और जब आन्हर ना रहे, तब के ऑपरेशनो ना सक्सेस होत रहा। और जब से आन्हर होइ गए, तब के ऑपरेशनो सक्सेस होत रहा। तोरे ऊपर आशीर्वाद आइ गए। हाँ, आओ चली देखी जाए। चलो। डॉक्टर साहब दुकान में पहुंच गया, बैठा। मैं पारी हूँ भाई। कहाँ बैठावत है? तू इन गिर गया था, तो ऑपरेशनवा कैसे कर ले? अब बैठी? हाँ, बैठा। हाँ। हाँ, एसी चालू कर दे। चालू हो गया। चालू हो गया? हाँ, हवा आवत है बढ़िया से। अबे साले। अब तू ला के हाई वोल्टेज वाला पंखा चालू कर हमरे आगे। हाँ, हाँ, चालू हो गया। बस, बस, बैठा रहा, मरीजो आवे के टाइम हो गया बा। अरे बाबू, बहुत तेज पेटवा पिरात है। का भा बेटवा? पेटवा बहुत तेज पिरात है। चला अंधा डॉक्टर किए ना, वो बहुत तगड़ा डॉक्टर है, चला। अरे अभी हम और डॉक्टर सुने, लेकिन अंधा डॉक्टर ना सुने ही। अरे वो बहुत बड़ा बड़ा कोर्स करे हैं, चला तोका ठीक कर दी हो। हाँ, चला। लगावे के रहे हाथे पे लगा दी गाड़ी, तो का करा? अरे चला तो एक बार इलाजवा त कराई ले, वो बहुत सही इलाज करत हैं, चला तो। हाँ, आवा, चला देखी। चला। अरे डॉक्टर साहब, एका देखा, एका बहुत तेज पेट पिराता है। हाँ, चल जल्दी लेटाओ, एका लेटाओ। अरे हम आई कंपाउंडर हूँ, वाटर। हाँ, ले चल, ले चल, जल्दी लेटाओ, ले चल, ले चल, लेटाओ। अरे डॉक्टर, पेटवा या इधर या भाई। हाँ, हाँ, पेटवा ही देखा था ही। इसमें तो मुझे समझ में ही नहीं आ रही है, क्या प्रॉब्लम है। अरे कंपाउंडर, जल्दी दूरबीन लाओ, देखी। रुका। ठीक है। अरे डॉक्टर, तू आंधर है तब दूरबीन ही देखा थे। अरे हम उड़त चिरई का ऑपरेशन कई दी, दूरबीन लाए, तू का हो? अच्छा, कुछ करत नहीं। अरे एकरे अंदर बहुत बड़ा बड़ा पाइप पड़ी गया है, जल्दी लेकर आओ। अरे डॉक्टर, उ पाइप ना होए। अरे ई हमार हथियारा, हम जौन इलाज करती करे दा। ला थोड़ से बराबर करिए का। ला साफ कर ला। रुई ला, रुई। दूसर ला, दूसर बड़का वाला। ला के बीपी ऊपी चेक करी, बीपी। ठीक है। अरे यार, बीपी चेक करे वाला लाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे डॉक्टर, बहुत तेज जलता है, हटाए जल्दी से। ऑपरेशन करावे आया है कि यहाँ हटाए लिए का? अरे बाबू बचावा, इतना तेज जरता। अरे बाबू। अरे सारे चुप रहा, वो अंधा डॉक्टर बहुत मशहूर हैं, उनसे इलाज कराते बस। अरे डॉक्टर, मुड़वा में कहाँ झारता, पेटवा में बे? अरे, अरे, हम जहाँ झारत ही, कुछ जान ला इलाजे होत बा। हाँ, देखा था ये। लेंस लाओ, लेंस, लेंस लाओ। ले। अरे डॉक्टर, तू कहाँ टार्च बत्ती देखा था? अरे यार, 2.5 करोड़ के लेंस आटा है। अरे, अरे, अंदर दो चार ठे कीड़ा उड़ा ना हला, हाँ? पता ना। अरे, कीड़ा उड़ा सब्जी तो ना खाए रहे। एक बार बाबू जो देखी लंबा लंबा और कनिका खवाए रहे ने। पियर पियर पकड़ के ला रही कढ़ाई में से। चल, चल, ठीक है, जौन खाए हो भाई, आई गया तू आंधा डॉक्टर के पास। अगर ता इलाज न होई ना, तो हमहू जान ला अंधा डॉक्टर न हो। ले जा, चेला का रखा। बस, अब इनके ऑपरेशन की तैयारी करा। अरे बाबू, हम ऑपरेशन ना कराउब, चाहे जवन हो जाए। अब डॉक्टर का मरबो करब हम, लेकिन ऑपरेशन ना कराउब। अबे साले। चुप सारे चुप। हमरे दोस्त के बवासीर रही, ओका पाँच दाव डॉक्टर ऑपरेशन कइ ठीक करे यहाँ। अब बतावा ता तू ऑपरेशन न कर पाई है। बहुत सही डॉक्टर हाँ, ऑपरेशन कइ ठीक कइ दी हैं। करी कि ना हो ऑपरेशनवा? करी हो ऑपरेशनवा? हाँ, हाँ, तैयारी करा, कइ दे उनका ऑपरेशन। हाँ, एक ठी दस्तावेज पे साइन करा पहले। अलावा दस्तावेज वो लग गया। ले। अरे डॉक्टर, ताना में कैसे अंधा पड़ गया? ठंडी में हम खाइत ना बंधा, हमार नाम बा डॉक्टर अंधा। हमहू खाइते मुरई और भात, जहाँ ऑपरेशन करावे जात वहीं धरी पाद। चलो, तुहूँ बताई दे। हमहू चलात है स्प्लेंडर, आही डॉक्टर के कंपाउंडर। हमके ना ले आ भाई, देखा जौन ऑपरेशन करब, किडनी बहरे होई गई। अरे किडनी ना बहरे होई यार। गुर्दा होई गई। चुप सारे, गुर्दा ना है, जौन गोलिके देखे हुए बहरे कइ दे। हाँ। यार, ओकरा करा। अरे यार, जो लीले यहाँ। उ लीले ना है। शांत से बैठा रहो, शुरू कराओ। हाँ? चलो, हो गया ऑपरेशन। सीधा का। अरे बाबू, बचाओ। हथियार ला, हथियार ला, सीधे वाला। ला डॉक्टर। का ऐंठा था सा? पकौड़ी मांगत है। ले, ले जा, रख के हो गया। चल, बिल बनाइए के पहले। मैं तारी को पाई। ए डॉक्टर, देखात ना बा, तब वो बैठ जाता है। हट, हट। बे, बैठा डॉक्टर। ला लैपटॉप ला। एस कहाँ भी बना? मैं तारी को पाई। 4 करोड़। डॉक्टर बेहोश हो गया, ओका ऑपरेशन करे के पड़ी। 4 रुपये, 4, 4। ले 4 रुपये। पूरा खाना बंद कर दो, काहे? हाँ, ओका दुकानी पर के सामान ना खवाया। अरे, खाना ना खवाया। कुछ ना खवाया ओका। अरे डॉक्टर साहब, कुछ ना खाए तो मर जाए। अरे यार, ऑपरेशन ओके डॉक्टर अंधा करे यहाँ। पूरे जिला गोल्ड मेडलिस्ट है, एमबीबीएस। करके नहीं ना, इनका दिखाओ। जौन पढ़ाई पढ़े ही ना, पूरा यूपी भर में ना पढ़े भाई, इनका बताओ। कंपाउंडर तू का करता है, बतौते काहे ना अरे इनका? वादी नहीं। हाँ, इधर लग जाओ। लग गया घरे, देख ले, पढ़ ले। जौन हथियार हमरे पास बा ऑपरेशन करे वाला, पूरा यूपी बिहार में ना बा वो ऑपरेशन। इनका दिखाई दे पूरा हथियार। इंडिया में ना इन्हें वो। देखा था, ये सब 2.5-2.5 करोड़ के सामान है, 5 करोड़ के तो हमारे ही आता है। अबे साले। चेक करे वाला। ज्यादा ना दिखाओ, बस कर। मैं दोबारा ना आए ऑपरेशन करावे। अरे चलो बाबू। चलो बेटा। अरे चेला, ड्यूटी ना खत्म है बा, जा गेट के बहरे खड़ा रहा, देखा मरीज आवत होइहैं। जाता ही। डॉक्टर अंधा का हॉस्पिटल ये है? हाँ, ये है, चला। चला। डॉक्टर शर्मा बहुत उठ गवा। कंपाउंडर, एसी वाले कमरा में लइ गया इनका। आवा। डॉक्टर साहब, ये मच्छर काटत है, एसी ना चालू करे है। ए कंपाउंडर, ऐसे पूछ, गोड़ टूट गवा, प्लास्टर करावा आए बा कि एसी खवा ले आए बा? बोल बे, गोड़ टूटा ऑपरेशन कराउबा कि मच्छर काटत है? नाहीं, मच्छर ना काटत है। चुप रहा। कंपाउंडर, एके स्लेट लगावा। ठीक है, समझ गया। बंद कर। अरे, बढ़िया से लगाओ। बढ़िया से लगाया, एकदम फर्स्ट क्लास। डोरी लगा ले, डोरी। हड्डियाँ तो इसके टेढ़ ही है। हाँ, हाँ, पलस्तर चढ़ा दे। कै दिन में आराम होइ जाए डॉक्टर साहब? साल भर। डॉक्टर साहब, कब आराम होइ जाए? हम खाइत ना ठंडी में बंधा, हमार नाम बा डॉक्टर अंधा, जेका देख ली तो का आराम होइ जाए। अरे यार डॉक्टर, तू आंधा रहा तो फिर कैसे देख लेत है? सारे जब से आन्हर भए ना, तब से 40 ऑपरेशन करे ही, अब की ता 41वाँ ऑपरेशन होइ गया। अच्छा डॉक्टर, चलता ही। अरे कंपाउंडर, काहे पैसो ना लिया? उ तो कहे डॉक्टर के मौसिया लागित है। भाग, भाग।